अच्छा हट, हट, भाग, भाग, घाम लागत है, हमका काम करे दे। अरे सुन बहिनी, सुन, ए। हट जा कहत ही। अरे रुक, रुक, सुन। सुन, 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 सुन। हट जा कहत ही, ना तो कुचरिया ले मारब ना। अच्छा सुन रे बहिनी। हट जा। अरे हमार प्यारी बहिनी, सुन तो ना। सुन, सुन। अच्छा ये बताओ। का, बोला? अरे 10, 20, 50 रखे है? हाँ, पेड़ लगाई, केतना चाही? हाँ, का रे बहिनी, सही मा पेड़ लगाए है? वा लगाई मुँह फुकौने के, जा हिलाई ले। अब दिमाग हमार बहुत खराब कर दे, हट जा हमरे सामने से कहत ही। अरे का रे बहिनी, थोर कचरा फेंकिन देहन त एहमे का होई गया? अच्छा सुन, अच्छा ये बताओ। हट जा। अरे सुनबू तो। हट जा कहत ही। मुझौसे के दे कमाई के जो रोज रोज मांगे चला आवत है। मुझौसे ऐसे तू न मनबे, रुका बतावत ही। काहे मारत है रे बहिनी? दे दे। भाग यहाँ से, भाग, भाग, भाग। बहुत जोर जोर लागत है। भाग यहाँ से, भाग, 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 भाग। काहे मारत है रे बहिनी? अरे 20 रुपये की बात, दे दे, दे दे मोर बहिनी, दे। अच्छा, जाता है कि नहीं यहाँ से? दे। 20 रुपये की बात। भाग जा, कहत ही यहाँ से। मारत ही हम 20 रुपये खातिर हमार पिछवाड़ा सोज के 20 रुपये। अब ओका काल ओका जाबे कर 20 रुपया मिली हो तो ओका डेयरी मिल्क लेके जाऊँ, ये रहन है। करेजा आज मिले के बाद चाहे जैसे। भौजी हंसे बोले बतियावे के पड़ी दिल देवरो सा। अरे का भैया, प्रणाम, का करता? अरे भैया कुछ ना, ऐसे बस खड़ा होके। लोग लागत जान खतरे में बा का? चुप रहता मर्दे, कौन खतरा? कैसे कैसे रगड़त रहे पेड़वा में भैया? अरे बस ऐसे ही रगड़त रहे। कैसे? नहीं, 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 कुछ नहीं। और बता भैया। हाँ भैया। इतना बन ठन के, रंग चोंग के, हाँ। टकला में टोपी लगाई के, कहाँ जाता है? अरे भैया, जाती मौसियाने। हैं? हाँ। कौन हमरे काम? मौसा के भगंदर होई के बा, जाती हुई के दवाई। हगंदर? नहीं ना, अरे नहीं भैया, हगंदर नाय, भगंदर, भगंदर। अच्छा। भगंदर जानत है ना? हाँ, जानी। हाँ, उहे भाई हमरे अरे बाप रे बाप, तब तो बड़ी परेशानी होत होई भैया उनका बैठे। बहुत परेशानी होत भैया। कैसे बैठत हन? भैया, 1.5 कुंटल उनके रुई लागत है, तब बैठाई जात उनका, बैठत ही तब है। अरे बाप रे, का बात कर? बहुत, का करी भैया, बड़ी परेशानी बाटे। हाँ भैया, बात तो। लेकिन अब चलत ही हम, लौटानी मिलब तू से, ठीक है? ठीक, ठीक भैया, जा, दवाई करावा ना। अच्छा जा भैया जा, बड़ी परेशानी बनाए तो और बढ़िया दिक्कत। वैसन लागत नाहीं सरवा कि भगंदर वंदर भगंदर भावो तो गंधात तो है ही है तब। चला, जाए ससुर। चलते ही बतलाए हम। हाँ करेजा। अरे एक खिलाड़ी आई रहा हो। कौनो, हाँ, मिलत है तो से का दिक्कत है? चाप के गले लगाओ, दिक्कत जिन रच्चो। अरे आवत है, टेंशन नहीं लिया। जा, जा, जा। अरे, का भैया विनोद, कहाँ ले? अरे बस यही जात रही गोसाईगंज, आधार कार्ड बनवावे के रहा। आधार कार्ड? दादा कहे ससुर जा बनवाई ला, ना कॉलोनी सालोनी मिले, तोहरे नामो न। हम नाई लागत है। करियुआ जूता, करियुआ पैंट, नया शर्ट, माथे में पगड़ी, कुछ तो दाल में काला बा गुरु। जा राजू अरविंद भैया, ऐसन कुछ नहीं ना। अच्छा, ये तू बतावा, हाँ। तू इतना बन ठन के कहाँ जात हा? अरे राजू, हमरे दादा के नरा उखड़ गया रहा, जाके बैठवा भाई, 2-4 दिन से उठ बैठ नहीं पावत है, और कोनो बात ना। बात कुछ बा गुरु जरूर। अरे नाही भैया, नाही। अरे, ई जौन अजोरिये चमकत है ना। अब का बताई तुम्हें भैया, देर होत, हम जाते ही, बाद मिलत तोसे। अच्छा, ठीक, चला। सुन। कहाँ पार्टी में समझ ना, इतना लेट हो गया। रुका, फोन लगाई के बताई। हेलो, कहाँ बाटू हो? सबेरवा से बोलाए, इन घमन सुनाई ना होता हूँ, और तू घरे का आड़े बाटी भाई, कहूँ देख ले, लागे लतियावे, का करब हम? जल्दी से आवा, ना कहूँ लागे चापई ना, तो हम ही रह जाबे। हाँ, अरे आइ गे, का इतना अफनान है यार, बस पहुँची है। आवत है, आवत है, बस। हाँ, जल्दी दौड़, अरे दौड़ के वो। हाँ, ठीक, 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 जल्दी से आवा। रखा था फोन। रेडी? बैठा। कौनो मारे लागे, देख ले तो बहुत मार खाब। बस। अरे जल्दी जल्दी आवा, कहाँ बाट? ई बतावा, तू इतना देर तक कहाँ रहू है? ये मच्छर चाप देता है हमें। डेरात डेरात खुदे आए है हम। माई के ना खांसी के दवाई पियावत रहे। अरे तोहार माई हियाँ, हम लखत लखत हियाँ सुखाई जात है, करेजा सुखाई जात, तोका समझ में ना आवत रहा। अच्छा, जौन बोले के बोला, फिर जाते घरे हम। इतना जल्दी? तब फिर। 1 घंटा से हियाँ खड़े रहे, हम का करत रहे हियाँ तब? अरे हमरे माई बैठी बाबे, चली आई हमें हेरत हेरत तब। अच्छा छोड़ा छोड़ा, जल्दी जल्दी फोटो खींचा, ओकरे बाद तब जा। ये गिरा। चला ठीक है, जा जा, ना बहुत मार खाबू तू, जा। निकल। अरे हे करेजा, हे सुना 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 सुना। जा काजू से पहुँच जाओ, ओकरे बाद और साझी के फोन करब, 2 जीबी चार्ज कर दे तोहरे वाले में, और रात भी वीडियो कॉल चाप के बतियाई जाए, ठीक बा? ठीक बा, ठीक बा। और धीरे धीरे जाओ, कोई देखे नहीं पावे। ठीक बा, ठीक बा, बाय बाय। कहाँ रह गया बाटे, पता ना कहाँ। देखी फोन लगाई तो। हाँ, कहाँ रह गया हा तू? जल्दी आवा ना, केहू अगर आई जाए ना, फिर जाला बहुत मार पड़ जाए हमरे ऊपर। तोहरे राही सुनाइन का? चापम चाप फोन धइक लगाए है। कहत हई आवत हई धाय धाय, तब परेशान कइ दिए फोन कइ कइ के। बहुत जल्दी आवा। हाँ हाँ ठीक है, जल्दी आवा। आवे थोड़ो का लागत बा टाइम लागे। चली तब तक छुप जाई, ना केहू आ जाए फिर बहुत बड़ा बवाल हो जाए। बात तो सही है। यही तो रोज मिलत रहे, आज पता न कहाँ चला गया है। कब भर धई फोने फोन चापे रहे, अपने ते पता ही नहीं न कहाँ है। हमेशा ही मिलत रहे, कहाँ चला गए? हे भगवान, लागत है बलाए के हमका पिटवबो करिहे का? सुनत है हो? कहो, रुका फोन लगाई त। कहाँ है ने? अरे मोरी माई हो, कौन है रे नद्दी गौरी मुँह फुकौना? छोड़। अरे मुँह फुकौनू। अरे करेजा। करेजा नहीं, हमार करेजा निकल लेता है, करेजा करेजा करता है। का भा, के कहे तोहे अँखिए दबावे के? अरे केहू ना के, हमके चेतौनी दे दी एक दाईं, तू का लेट करे है पूरा। मारे हा दिमाग खराब कर दे, तोसे मिले उले ना आई बाबू। काहे का? वैसे के इस करे के चाही केहू साथे? नाही ना। करेजा करेजा करत हन, करेजा नाहीं बरेजा। अब तोसे मिले। अइला फूल, सब गुस्सा थूक दा। हना ला अपन फूल, हमें तार फूल नाहीं चाही। माई ना गोड़वा में पाका भवा, ओकरे दवाई लगाए के आई। अबे दोबारा लगवे परे, हम जात हई, हम तोसे मिलब उलब ना, बाद ही मिलब। ठीक बा ना? करेजा, फोटो खिंचाइला। अच्छा, खींचा। देखा। हाँ। ये। अरे देखा ना, गिराए दिया भैया। सही बा? बस। कहाँ बाटेन? रुका, फोन लगाई तो। फोन। हेलो। हेलो, अरे कहाँ हया? हाँ करेजा। अरे ही महुआ के तरा है, हमरे बड़ी डर लागता। हाँ, हाँ, आवत। हाँ, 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 महुआ के तरा। अरे बस, बस, मैं पहुँचत। No, no, बस, 2 मिनट। तुरंत आवत है, तुरंत, केहू देखत नहीं। तुरंत। जल्दी से आवा। अकरे अकेले है, केहू ना आए बा बागी में। ठीक बा, ठीक बा। अरे माई। तो माले से मिले के चक्कर में बहन करेजा तो ही उठत बा। तो कहाँ बैठी है? कहत रही पेड़वा बैठी है, पेड़वा तो दिखाती नहीं ना। हाँ, बैठी हियाँ है, हमें बतावत ही है, डरिए बैठी ही महुआ के। और करेजा? आई है, इतना देर से हमें यहाँ बैठवाए है, कितना मच्छर काट लेत हैं, कब से आशा लखत है। एस करबा ना, फिर कबो आइब ना हम। अहि रे हमार चकर भी। तब तक हम मारे हुए फुलाए भी हुई हैं एकदम। का फुलाए दे हुई हैं? का कहा था, तोरे कुछ समझ में आवता? पागल, अरे मच्छर काट काट फुलाए दे हुई हैं। और का, तू का और कुछ जानती है फुलावे के का? अच्छा, सब छोड़ा, जाए दा। एका बतावा, अब जौन बतलाए बोले खातिर बोलाए है ना, एका बोला बतला ना, हम चल जाइब घरे अब अपने। बहुत मच्छर उच्छर काट ले हैं कुल हमरे, समझे? यहाँ का बस बैठा है हमका। अच्छा, तनकी वहरिया चलत देखी हम कैसे काटत ही। अरे, कैसे काटत ही, जैसे काटत ही, बैठा ही। ये बैठे का, जानती है वो छमक छल्लो बहुत छुप छुपाई के आए। तो छुप छुपाई के आया का, हम खुले में आए हैं क्या? हम छुप छुपाई के आए हैं? हाँ, तो यही। हमरे माई के मूड़ पिरात रहा, हिमगंगे तेल ओकरे तारू ठोक के आए है, कहे, "माई, तू सुती रहो, हम अबे आवत है," लेकिन तू हमें ये कब से बैठाए रहा। तब तो पूरा ठंडा गई हुई है। का बोलत है तू? अरे, मुड़वा ठंडा गई होए हिमगंगे लगाए से। माई पिरात है, ठीक मारा, कहे, "माई, तू सुती रहा, हम आवत।" देखा करेजा, सब कुछ ये छोड़ा, हमको सिर्फ चाहे चुम्मा। का बोलत है यार? हाँ। तू मिले बदे बोलाए रहे, बोले बतलाए बदे, चुम्मा बदे ना, ई सब काम हमसे ना होए, ठीक बाटे? बोले बतियाए खुद तो जौन है, जौन तोहर 500 वाला रिचार्ज कराए रहे हैं, हम फोनवे से न बतिया ली। 500 रिचार्ज तोहर खतम होइ गया, अब खतम होइ गया, हमरे बोली रिचार्ज नहीं बा। का कहती है? खतम होइ गया। और जौन माई क पयलवा बेच के तुमका दे रहे हैं। माई क पयलवा बेच के दे रहे, उ याद बा? ई लाली, लिपस्टिक, टिकुली, ई सब पहिरे ओढ़े पैसा लागत है। जौन तो पहिर पहिर देखावत है। आहि रे दादा, हमार सब खतम। खतम? कितने के माई क पयलवा बेचे रहे हा? खतम होइ गया। ई सब पहिरी तोड़ी थे, निक निक चीज तोहे पहिर के देखाई थे, ओमन ई लागत है। ऐसे ना, ऐसे तो हम जात है। बुलाया कबोधन करे बदे, हम जात है, ठीक बाटे? अरे, अरे भाई रे, हम जान दे भाई, हम जान ए, ई का करत है? छोड़ दो। अरे, हम ना, हम ना। जात गया ऐसे हमार सरवा। हे, का रोवत है? जब लई ले रहे, तब देखाए रहे, तब नाहीं जानत रहे, पहिर ओढ़ के देखाए नाहीं रहे तो है। चला हटा जाए। अच्छा, ठीक है, जाती है तो दे दे तू। का दे दे? एक तो सेल्फी। अच्छा ला, रोवा जिन, लई ले सेल्फी। नहीं, बचनरिया सही कइले पहिले, ओही में रोवत देखाता है। हाँ, बस। एक ठे। काहे ठिले भैया, हाँ? अब भिच भिच न करा, अब जात हई हम। एक तो क्लोजअप नहीं। अब लेकिन आइब ना आए, अब जात हई। लेकिन फिर फोन करब तो। नहीं, अब ना आइब, अब तोरे सामने। अरे ओ गोविंद भैया। हाँ भैया। अरे हियाँ वाला। बताओ भैया। अरे बैठा, पहले बैठा। का भा, भगंदरवा कुछ पचका उचका कि नहीं? भैया गए रहेन दवाई लावे। हाँ। दवाई लाई दी नहीं, 1.5 कुंटल रुई लाग दे रही। का बात क्या? हाँ। आराम बा कि नहीं उनका? दवाई होत बा, कुछ आराम होबे करे अब। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। चला, बढ़िया बा। ये सब ठीक बाटे, ऐसे। अरे विनोद भैया। का हो गोविंद भाई? हाँ भैया। अरे बैठा, बैठा। कहाँ से लौटा है? अरे का हाल चाल बा, का बताई, आधार कार्ड बनवावे गए रही। का बा, आधार कार्ड वो बना था कि नहीं? आधार कार्ड का हो? तू ही सही बताई। हाँ। गए रहे अपने सपने से मिले। का बात है यार? मिले? हाँ, मिले। का बात? अरे एकदम। का बात? हाँ। वो जान ले एकदम। तोहरा ही मजा बा दोस्त। अरे कुछ दिखावा, कैसे है भौजी? अच्छा, फोटोइया? फोटोइया दिखावा, बाटे नहीं। मौक दिखाई दे। ले। का भा हो, गोविंद? नहीं भैया, कुछ नहीं, कुछ नहीं। कुछ भा नहीं। तू राजू हमरे वाली के नाई लागत, तू कहाँ से बात तोहार चले जा? देखी। रुका, दिखावत ही यार, ये तो पूरा हमारा दिमाग ही खराब हो गया। देखा। अरे, ये तो भैया हमहू पटाए ही। का बात क्या? तू जौन फोटो तोहरे में बा, जौन फोटो तोहरे में बा, ई तो हमहू पटाए ही। देखी तो। या देखा या। ए भैया, हम्मे तो लागत है तीनों जने के लपेटत बा। सतर्क रहे पड़े दोस्त। भैया, कई जान ला, हम तू नाहीं ओका पटाई। हाँ। उ अपने सबका फंसावत बा। अरे बाप, बहुत बड़ा कंफ्यूजन हो गया है भैया। अरे उ हमार ही आए। तोहार कैसे राजू? हमसे 10-10 साल पहले बतलात बा, तू बतावत है कि भैया, 6 साल से नहीं बतलात है। 6 साल तू बतलात है? हाँ। भैया, अरे सिर्फ हमार है का जान। बस हमार है। तू फोन लगावा अब भाई, तू फोन लगावा, बुलावा। फोन लगा, बताओ, देखी कैसे तहार आटे। फोन लगावा। बहुत बतावा था, तहार यहाँ, तहार यहाँ। फिर फोन आइ गया। हेलो। हेलो। का हो? कहाँ है? तेज करा, तेज करा। हेलो। हाँ, हाँ। तनकी वही आके बगियो में मिले तो। कहाँ? महुआ के तरा? जहाँ रोज मिल जात रहा। अब कौन काम आई है? अच्छा ठीक बा, आवत हई। केहू बा त नाहीं? ठीक बा, ठीक बा, ठीक बा, आवत हई हम। नाही, कुछ नाही करत हई, आवत हई। ठीक बा, रखा। भाई, यार, भैया गोविंद। वही आटे, आवाज वही आवत ही है। लपेट ले बा भाई, तीनों जने। तीनों जने फंसाए बा। आज चला, उनका हम बताइन देते ही कैसे यार, हम तो बहुत कुछ तय दिए का जान। का बात है, का दिया तू? अरे, केहू से कहा ना, माइक पे आलू बेच के दे दिए रहे। अरे मोरी माई। हे राम रे। हम मजे गहना बेच के दे दिन भाई, अपने माई। अरे भैया, हमहू जितना कमाने कुल ले वही का। लूट लिहे सो। ला। आईफोन लेहे बा हमरे कमैया के। एक काम करा। लूट लिहे। चला बुलवाए ही, हाँ। और जौन जौन दिहे ही ना। हाँ। आपन आपन वसूला जाए। तू सब आवा। हम तो बड़ी सस काटब। अगर हमार ना मिले तो चला। हमारे सस काटब। हम आगे चलते ही, ठीक चला। है? बुलावा तो। हमका हियाँ बोलाए के पता न अपना काव करत हन। कहत हन आवा हियाँ महुआ के तरा रहा, बात करे, पता न कहाँ बाटेन। इहे तबे दिमाग खराब होत, बोलाए बोलाए ना आए उतेन। का जानी कहाँ बाटेन, ना देखात हाँ। का हो करेजा, ये तो बड़ी नई नई मोबाइल ले लिहे हा। और का, का तहार दिन है का? तो और केहू बा का? अरे मोरे राम रे, अरे मोरी मैया, अरे बड़का भैया आवत हैं। अरे बड़का भैया आवत हैं। जानत हैं, आवत हैं पिछुआ। अरे देखा। अरे मोरी माई रे, हमरे छोटको भैया आवत हैं, अब का करी, हम तो फंसे त बहुत। हमरे छोटको भैया आवत हैं। ए हे, का होत है? हमरे के हैं? ए, हमरे बड़का भैया हैं। अच्छा। तो ई के है? ए, हमरे छोटका भैया हैं। ये फंस गया। और ई? ए, हमरे मझिलका भैया हैं। एक्शन। देखा भैया विनोद, हम बतावत रहे ना, तीनों जने के लपेटे बा। अरे अरविंद भैया, ये तो ऐसे तीन चार जने के लपेट के पूरा काटत है पिज्जा और बर्गर। हैं? भैया। चल, हमरे माई क पायल जौन बेच के दे रहे, दे पैसा दे। हाथ हटावा। हटा, हे, पहले यार। हाथ हटावा पहले के, देख, कौन तोरे माई क पायल? भैया, रुका, रुका, पहले हमार क्लियर होई दे। ई बतावा, जब हम अपने माई क गहनवा बेच के तोका पैसो दिन रहे, तू अपने माई क गहनवा बेच के दे, अपने माई क पायलवा बेच के दे हैं। और जौन हम सज संवर के तोरे सबका देखावत रहे, उ कहाँ सब चला गया? वही पैसा लागल है। हम्मे पैसा चाहिए। हे। तीन जने का, अरे मारे बा एकदम एकदम गोल गोल नचावत हैं सबका। तो ये न हो कि नचावा, ऐसे कुछ ना है। हमार पैसा लाई के दे। केतना पैसा? अरविंद भाई। कौन पैसा? ए, कुछ। चिल्ला ना। ए, ए, शांत रहा, पहले पैसा ना। कुछ नहीं, नहीं। हमारा पैसा दे। कुछ। ए, या, जौन देहे रहा, जौन देहे रहा, ई वाला ला। हे। तुरंत ही दे देना हम भैया, हम फांसी लगा ले। ए, हम फांसी लगा ले। फांसी ना लगा। फांसी लगा ले, चाहे जिंदा लगा ले। ए, सुना। चला पहले। भैया। हम अगर तोर से वैसे 300 रुपया चली जा, थाने रिपोर्ट कर देना, सबके जने ठोकाई जे बढ़िया से। जितना अपने सब देहे ही ना, का दे? हमार दे पहले। हमार दे पैसा। ए, मार अंगूठी तोने के। हम कहाँ जा? सुना पहले, हट जा, हट जा। अगर हमार पैसा ना मिले, इज्जत से कहत ही, हमार सोने का अंगूठी, हमार फोन दई देना, अगर थाना हम चली गए ना, तोरे से कुछ ना मिले, हमें कुछ ना मिले, पहले हमें ला, हमार पैसा लावा, पैसा। तीनों जने के चक्की खवा खियाओ, बेटा, बताई देता ही। माई पायल चाही, पायल। माई पायल रे। सुना, सुना, हम कमा के दे रहे हैं पैसा, जो आईफोन ले। तोरे सब घेर घेर बैठा, माई पायल। हमार पायल। पैर में हाथ जी लगाए, तोहर पायल है। यही वाला खरीदे रहे हो हमरे पैसवा के। ए! तो बोलो पैसवा लूट लो भैया। ऐसे ही लागत। अरे ए, हाथ जी लगा। अगर ना तोरे सबका थाना में तोहर सबका जेल करवाई देना, बता दो। हमार फोन छोड़ो। अरे, मेरे माई, अरे, अरे भाई, हमें ले ले, आज हम घरे में अच्छा, मार लगे तब आई आईफोन। अच्छा, शांति बनाओ। सारे जानते रहे जो ना है, ले जाती बैंक में जमा कर। No, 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 no. हम लूट गए, हम घरे वाले मार बहा दिए। भाई के कुछ ना, शांति बनाए के रख। चला, अरे सुन, सुन, सुन। भैया, आज के डेट में लड़की से सावधान रहो। लड़की ही लड़कियन के सेल लगा के पीछे भागल खात। No, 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 no.